बतावा ला भैया, 9 बजे वाली बा और हम अबे घर आई हई। लेट पहुँचब तो सार मलिकवा डांटे लागे। अरे ए चमेलिया पापा, चमेलिया पापा, आई तनी रुका हो। अब का घट गवा? एक तो वैसे ही देर होत बा, ऊपर से तुहू ही देर करत हऊ। अरे चमेलिया पापा, वैसे ही चला जात है, टिफिनिया न ले जावा? अरे दादा रे दादा, हमें ड्यूटी का इतना टेंशन फिकिर बा कि हम खा पिए सब भुलाई जाइत है। ऐसे ही तू करत है, खाए पिए के इंची ख्याल रखा करा। देखत है, एमन बिचन तू कितना झुराई गया है। अच्छा तो ठीक बा मलकिन, हम जात है। और हाँ, तोहू तनी समय से खाए पी लिहा करा, और तनी माई ख्याल करू। हाँ, हाँ, अम्मा खिया दे, हम खाई ले, लड़कनों के ख्याल रखा। तू जा अपने ड्यूटी निधर के, तो तनी बच बचाई के जावा करा। अरे मलकिन, अब तू हमके सिखाबू तबे हम जानब। कह दिहन तो का बेकार कह दिहन? चला ठीक बा, अब हम जात है, बाय बाय। बाय बाय। चला बहिनी जने एक जने गइन ड्यूटी और लड़कनों का आवे के टाइम होता ट्यूशन से। चली हाली हाली सारा काम निपटाई ले। ए हाली टहल बूत जौन करे बा कर ले ना, अब गधेरे आ जाही तो कुछ कर ना पाओ। आ जाही लड़के खाना पीना कुछ ना बनाई पाओ। ए पहले फटाक से गोबर बहाई आई, कंडी पाथी आई, कपड़ा छांट ली, नहाए धोई ले, खाना बनाई दे हाली से। दोनों लड़कन जब घरे पहुँचे तो हम टहल बूत से छुट्टी पाई जाई। अरे मोरे माई हो, थका एक मारे एकदम करिया चूर हो गया। चला बहिनी, सब काम तो कर भन। ए का बताई बहिनी, ये जान लग घरे टहल बूत करत करत एकदम हालत खराब हो जात है। ये बा बहिनी कि एके झोंक में अगर सारा काम कर डाला तो हो ही जात है, हुई लागे गरमाहटे में। शायद बीचे में अगर एको दाई बैठ गया ना तो आधा तिया काम परे रह जात है। अरे ललकी, ए तनी पकड़ रे, पकड़, बहुत गड़ूर बा घसिया। अरे जा ए हमार जीजी, अतना अतना घास का करे एक टाइम लेके आवत हूँ। लिया, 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 पकड़ा, उतारी जल्दी से। हाँ, हाँ, पकड़, पकड़ ललकी, थाम, थाम। ए जा बड़की जीजी, तू तो पूरा पहाड़वा ही लाद लियाई हो। फोन कर दे हो तू एकदम हमरे लगा, हमहू चली आई होई। तो जनी आधा आधा ले आई। ए बहिनी, हम सोचे तू घरहिन की टहल से परेशान होबू त का तुहे बुलाई ले। ए घरे बा जीजी, ए बहिनी, धरे के तरह कोया कटवा के लगवा, गंभीर बहुत बा, मन कहे तो यही धई दे, गिराई के ले चली मशीनिया के लगा धई दिया जाए। हाँ ललकी, ले चल, ले चल, जोर लगा के हैया, जोर लगा के हैया। हाँ ललकी, चल ऐसे पिछमुड़िए चल, चल, हम बतात है। हाँ, हाँ ललकी, चल, ऐसे सीधे चलत रह, चल। हाँ, हाँ ललकी, यही धई दे, पटक दे, पटक दे, बस। ए जाए बड़की जीजी, ना गंभीर रहा कि उतरवावे में हमार हालत खराब होई गई। बहिनी तू इतनी दूर से कैसे लेके आऊ है? तो का करी, पाई गए हम कुल ढेर के हरियरा, तो हम कहे काट के उठाए ले चली। ए जीजी जा तू नहाए वहाए के आवा, हम चलते दन से खाना परसब। का बनैले है हो? और का न जीजी, हम खाना ना कब्बे बनाई है। तो जल्दी परसी खा, भुखान होबू। हाँ बहिनी, भूख तो लगे है। अच्छा चल छोटकी, तू खाना परस, हम नहाए के आवत है। भगवान करे सबके ऐसे देवरान दे बहिनी, ना हमार ख्याल रखत है। तनिको लगबे नहीं करते कि हमार देवरान हवे और हम एकर जेठान है। ऐसे लागत है बहिनी हमार छोट बहिन। चला बहिनी, अपने बड़की जीजी खाना वाना दे दिया, खाए पी के गई अपन आराम करे और अपने बूढ़ो खिया पिया दिया, महू खाए पी लिया और लड़कनो खिया पिया दिया, अपन उन्हन सोवत हन। परिवार हमार बहुत बढ़िया मिला हन बहिनी, भगवान करे ऐसे सब कुशल मंगल से रहें, से हमरो पार हो जाए जिंदगी। ये सोचे थे बहिनी कि ये अगर चमेलिया पप्पा सैलरी मिले तो कुल सैलरी अपने ऊपर खर्च करब। अपनी ताई अब की चार तल्ला वाला झुमका बनवाओ। और बहिनी हम पांच बनारसी साड़ी अब की खरीदब। कुलिन के ब्लाउज बढ़िया बढ़िया डिजाइन दार सिवाय के धइ ले। कि बहिनी ये समय तीज त्योहार और शादी बियाह नजदीकात न, चारों ओरी जाए के रहे नाती रिश्तेदारी, एक एक ठो बढ़िया बढ़िया पहिन पहिन जाब। कहत हूँ बहिनी, शौक श्रृंगार के सामान इतना नीक नीक और इतना बढ़िया बढ़िया खरीदब ब्रांडेड, देखे वाले देखते रह जाइहीं। हाँ, सोच सोच सब मर जाइहीं कहाँ से खरीदिन है। हाँ? जानी ले बहिनी, एकदम ओरिजिनल ब्रांडेड कंपनी के लेब, lipstick, eyeliner, liner, face powder, mascara और सीरम, मेकअप किट लेब, फाउंडेशन और खूब बढ़िया बढ़िया मेर मेर के नाखून पॉलिश लेब। ले का बहिनी, हमार नाखूनवा छोटे छोट बा है, लेकिन नाखून पॉलिश नंबर एक एक का लेब। खरीद लेब तब अपन रोज नाखून पॉलिश, मेकअप सेकअप करके और साड़ी वाड़ी बढ़िया से पहन के निकलब बियाह बारात करे। अने हमार अड़ोसी पड़ोसी कुल देख के जल जाए हैं। हाँ? यहाँ बहिनी, अब की हम अपने चमेली पप्पा के कमाही बढ़िया से उड़ाओ, बढ़िया बढ़िया ब्रांडेड सामान खरीदब अपने ताई। चली देखी बहिनी, हमार बूढ़ा कहाँ है? नवा नवा खाई कहाँ गइन? गोरवा से टहरत रहन काजनी के थक ताई, काजनी गोड़ ओड़ पिराता कि करियाही पिराता। चली देखी बहिनी, आयोडिक्स उक्स लगाई के मालिश कर दे। खात नाई हन कि हरो, कहाँ है इन बूढ़ा? अच्छा हाँ, वह बैठी ही बूढ़ा दुअरवा। चली जाए वही मीज दे। दुश्मन मिले भी नहीं है, लेकिन मतलबी यार ना मिले, यार ना मिले, मतलबी यार ना मिले। दुश्मन मिले भी नहीं, लेकिन मतलबी यार ना मिले। वो देखला, हम तो कहे बूढ़ा बीमारी है, हियाँ बैठ के इतना गौनई गावत है। अरे अम्मा, सबेरवा जुनिया तू कहरत रहो और इतनी बेलवा तू बैठ के गौनई गावत हो। पिरात रहा दुलहिन त का करी, सोचन तू टहलिन भिरानी है, अपन बैठ के गौनई उनई गाय के ही तिनची भुलवाए है। अरे अम्मा, तुहू गजब बोलत हो, दोनों ही गाय पीरा मिट जाए। कहे हो तू हमसे तो हम मीज ऊज न देत, लिया दा गोड़वा मीज दे। रहे दे दुलहिन, सबेरहा से तुहू ही टहले में भिरान रहत हो, ऐसे हर हर नचते रहत हो, कहूँ माँजै सैतै के बा, कहूँ खाना बनावे बा, कहीं कपड़ा लत्ता छाँटे के बा, कहीं गोबर सोबर फेंके के बा, चार ठे लड़के सम्हारत यह। ए अम्मा, कौनो बात नाहीं ने, आखिर हम न करत के करे? टहल बूत करे से नाहीं डेराइत अम्मा। हाँ, हमार महतारी सिखाए बा कि जहाँ रहू बिटिया खूब जम के टहल करू। जब आवत रहे बियाहे के, त हमार माई कहत रहिन कि बिटिया अब त जात हो ससुरारी, ससुरारी खूब ढंग से मन लगाए के टहल बूत किहू। ए दुलहिन, धन्य बाहिन तोहर महतारी कि जौन एतना नीक सहूर तोहे सिखाए हिन। जान ले दुलहिन, जब से हमरे घरे में आई हो, तब से हमार घर स्वर्ग होइ गया। अरे अम्मा, ऐसन बात नाहीं न, तोहरे सब तो हमहू से ज्यादा बढ़िया है। हाँ, हमके अपनी बिटिया खान मानत हो, बड़की जिज्जी अपन छोट बहिन खान मानत हिन, देवर हन, उनहू हमें महतारी समान मानत हिन, बाकी चमेलिया बप्पा हन, वो तो हमें मोहाबे करत हिन जीव से ज्यादा। ए, जान ला अम्मा कि हम तोहरे सबके पाई के एकदम धन्य होइ गए, धन्य। हाँ, तो रहे दे दुलहिनिया, बस कर, अब रहे दे मीजे के। बात नाहीं न उतना ज्यादा। यहाँ पर बैठी रही थी खटियवा पे, तो पिराए न हाथ गोड़। ए, चार ठे छगड़ी खरीद दा, तू है अपन चराई हिला डुला करी हेर भर। अरे का कहू अम्मा, छगड़ी चराबू? और का न बहिनी, देखत नाहीं हो, बहिरा ओहिरा चार ठे छगड़ी लेहे हर हर दौड़त रहत ही। सब एक हाथ गोड़ कहियो पिराबे नाहीं करत। हे जा अम्मा, जवन बात करत हूँ, छगड़ी चरावे जइहीं। अच्छा रहे दे मीजे खूने के, अब जा, जा तू आराम कर ले। अच्छा अम्मा, हम आराम तो कर लेबे, पहले ई बतावा, सजवा हम का बनाउब? किंची सौकेरे बनाई दे अम्मा, जनबे करत हूँ ड्यूटी से आवत हन तो भुखाने रहत हन, जैसे कुछ खाइन के न पाए रहे। ए बहिनी, दिन भर की ताई गदेहरा जात है, घरे दुआरे जे बा, उ दुई दाईं तीन दाईं खाई लेत बा, उ तो निकलत है, सबेरे के निकलत है, संझा के वापस आवत है, बहिनी भुखाए ना। ए अम्मा, देहे है बनाई के टिफिन, चार ठे परेठा देहे है और एक कटोरी आलू टमाटर भुजिया देहे है। और खाए हुई, उन्हें सजवा के आवत हन तो भुखान रहत हन। हाँ अम्मा, भुखाए के जाबे करही, इतना टहल करत हन तो भुखाई ना। अम्मा बताए के का बनाई, सौकेरे अपन बनाए बनाए दे। अरे दुलहिन, जवन तोहार मन कहे तवन बनाई डाला, ओहमे कौनो रोक छेक बा? तो फिर ठीक है अम्मा, चलते उन्हें मन पसंद के कुल सब्जी वब्जी बनाई देबे। फिर आ जाते हमें मीजे खूने के, जा रची आराम कर, आराम करके फिर खाना पीना की तैयारी कर। हो जावे तिनची खेते ओरी। ठीक है अम्मा। का बताई बहिनी, पतोह तो हमें एकदम टपाका मिली बा। ऐसे पतोह भगवान सबके दें। और दुख तकलीफ बहिनी बहुत जल्दी समझ जात है। तो झूठे हमार कुछ पिरात रहे, कहरत रहे ना, तो तुरंता एक कटोरिया तेल लेके पहुँच जात है मीजे खूने। अगर बहिनी हम आधी रात की कहरे लागी, तो आधी रात की आई के हमरे लगे मीजे खूने लागत है। और चली बहिनी, तिनची खेते के डाँड़े डोल हिली आई, नहीं बैठे बैठे गोड़े हाथे में जंग लग जाए हमरे। हाँ। चमेली, ए चमेली। ए मोरे माई हो, लागत हमरे चमेलिया बप्पा आई गएन। अरे बहिनी का बताई, इतना घाम होत बा, इतना घाम में दौड़ा आवत हन बेचारू, एकदम पियासे हुई हैं। ए रुका रहा चमेलिया बप्पा, आवत हई। अरे रे मोरे मैया, इतना जोर घाम होत बा, तू अंगौछा नाई बांध पाया मुड़े पे? ए मलकिन, देहे रहू अंगौछवा कि बांधे ले। तू फैशन के मारी अंगौछा बनवा। चला ठंडा ठंडा पानी पिया पहले, या बेगिया दे हरिया लेके चली हम। ठीक है, तू अपन ख्याल नहीं रखते। अरे चला पंखा चलाए बैठ के थोड़ा ठंडा। अच्छा कहो हे, ई बतावा, आज तो तोहार पगार मिली होए? अरे मलकिनिया, कैसे तोके पता चल गया? ए चमेली बप्पा हमार दिला बताई देत है। अरे नानी, तरखिया याद करके बैठी है, वो कहा था कि हमार दिला बताई दे। हाँ हाँ, चला वही समझ लिया। अच्छा ई बतावा, मिला बा कि नहीं? हाँ हाँ, मिला तो बा। आवा आवा बैठे, जुड़ा पंखा चलाए है। तो तू पनिया पिया और गोड़वा है ये करम जुतवा निकाल दे। अरे रहे दे मलकिन, अबे हम निकाल ही लिए। हम निकाल देते हैं ना, काहे तू परेशान होत है? ए मोरे माई रे माई, मथवा अथवा तो एकदम जैसे जरता है। ठीक माई, हम तोहके कही थे कि हेलमेट लगाई के जावा करे, ये अंगौछा बांध लिया करे, फिर ओकरे ऊपर से हेलमेट लगाई लिया करे, ने मुड़े में गर्मी ना लागे। किंतु हमार बतिया सुनबे नहीं करता। अच्छा तू आराम करा, हम कुछ नाश्ता लेके आए तोरे ताई। लला, आज तोरे मनपसंद के नाश्ता बनाए है। बढ़िया कचौड़ी बनाए है टेस्टी और जलेबी छानी है। तोरे मनपसंद के चटनियो बनाए है। लला तू खा, तब से हम जाए नवरत्ना तेल ले आए, तोरे मुड़वा ठोक दे, बहुत जरत बाटे। जी जुड़ाई जाए जौने। का बताई भैया, ऐसन लागत जैसे हमार मेहररुआ पगलाए गई बा। नाच डरावत है, नाच। अरे तो भैया, आज सैलरी पाए है ना, ठीक है असर है वही कुल। चमेलिया बप्पा हे, देखा तोरे ताई खूब मस्त लस्सी बनाए है, एमे काजू बादाम पिस्ता उस्ता कुल मिलाए है। ले ला, पहले नाश्ता कर ले, फिर एकरे बाद लस्सिया पी ले। ये अबे ठंडा ही जाबा। अच्छा हे चमेलिया बप्पा, सही सही बतावा, सैलरिया मिली बा कि नहीं मिली बा? आवत नहीं है, तब से पूछत है तो। हाँ, मिला तो बा, का होए? ए, हम ये कहत है ना कि अगर मिला बा तो दे दे हमका। अच्छा, मिला बा तो कुल सैलरिया तोहके दे दी। अच्छा, अबहीं हमरे समझ में आई। यही के मारी तू मार कूद कूद पानी लियावत हऊ, नाश्ता लियावत हऊ, लस्सी लियावत हऊ, ना कहे कुल आज कई डालत हऊ। ए, ऐसे काहे कहत है चमेलिया बप्पा? का तू हमें सैलरिया नहीं देते तो हम तोहार सेवा नहीं करी का? अरे नहीं यार, आज तोहर कुछ ज्यादा ही सेवा सत्कार देखात बा हमरे प्रति। सेवा तो तू कहियो नाहीं करत रहू हमार। अरे हम तोहार मेहरारू है, तोहार सेवा पानी करब हमार कर्तव्य हवे। अच्छा, आज हमें सैलरी मिली बा तो आज तू हमार मेहरारू भई हो। कल्हिया परसों नरसों कहाँ रहू? परसों नरसों रहे का, तोहे काटे दौड़त रहे का? अच्छा, ई बताओ मलकिन, केतना लेबू? बस केतना लेबे? जितना सैलरी तोहे मिली कुल हमके दे। अच्छा, कुल तोहके दे देई तो अपने माई का देब? ई हमार कहाँ जाए? जाए चूली भाड़ में? तू अम्मा के चिंता ना करा, हम अम्मा से पूछ लिए। हाँ, कहिन कि ले ले। अच्छा, माने तू माई से पहले पूछ के बैठी हो? कैसे विश्वास कर लिए कि तू माई से पूछे हो? नाहीं तोहे विश्वास बा तो जाके पूछ ले। हाँ, हमें ना विश्वास बा, अबे पूछब तो है ये। अच्छा, माने तोहे हमरे ऊपर विश्वास नाहीं बा, माई से पूछे जाबे? अरे नहीं नहीं मलकिन, हमें तोहरे ऊपर पूरा विश्वास बा। वो आज से नहीं, जब से तोहे लेके आई है बियाह के तब से। तो ऐसा ही रहा, तबे तो पान दे हमार पर्स खाली होइ गया। अच्छा, ज्यादा कबोधन ना करा, हे लियावा दे हमें सैलरिया। ले ला, 15,000 मिली बा। अच्छा सुना, जौन तोहे काम होए तौन तू अपन खरीद लिहू। ओकरे बाद जौन पैसा बचे तौन ईमानदारी से माई के दे दू पैसा। माई के दे देब, अम्मा से हम पूछे है, अम्मा कहिन कुल ले लिहू। तो तोहे खाली 15,000 मिला है? तो सोचत रहे तिनची और मिले। का मिले बहिनी इतने में, इतने में तो हमार कुल मेकअप होइ जाए। तो कहो, इतने में खाली तोहर मेकअप होए? और का ना, इतने में तो हमार मेकअप न पूर होए। ए माने तू हमें आधे देत है, और का होई कुल पैसवा? कुल तोहरे खतवा में जौन जमा करे है उ। खतवा में जमा किया है तो का चलबे वहीं खर्चा करबे? बुढ़ाई ताई धरत है, जब बुढ़ाई जाब तब काम ही आए। सोचत है वहीं निकाल के हम कुल खर्च कर दी, कम के सहारा होए। अच्छा तू अब खाए पी ला, खाए पी के कुल बर्तन धर दिया टेबल पर, हम जात है। हाँ, हाँ, हम तो जनते रहे, तू खाली सैलरिये लेवे भरे का आए रहू। ला, ला, लाइटियो चली गई। अरे रुक रे चमेलिया के माई, तिनची बेना ओना लिया, हाँक दे, खाई पी ले तब वही लागे जा। नहीं, नहीं, तो पंखा डोलाओ, खाई पी ले हाली हाली, आए के दुआरे बैठे। देखा भैया, ये खाली सैलरी लेवे भर के आए रही, तो झूठे समझत रहेन, लेकिन ये रियल में नागिन निकल गई। ये खाए पी ले हाली हाली कौनो खान, फिर चली देखी दुआरे माई का करत बा। चला, 15,000 तो मिल गया, लेकिन बहिनी, 15,000 में का होए? अब की जितना सैलरी आए उनका ना, अब की हम पूरा लेब, तब जाए के कहूँ हमार शौक सिंगार पूरा होए। हाँ, अरे का यार है दुल्हनिया? ए अम्मा, हम जात है बाजारे, सैलरी मिली बा ना चमेलिया के पप्पा के, कोई पैसा हमें देहे हैं, तो अम्मा तोहरे ताई का लियावे बा, बताए दे तो हम खरीदे आवे लागे। अरे नाही दुल्हन, हमें कुछ ना चाहे, बुढ़ौती में हमें कौनो चीज के जरूरत बा है, कुछ न चाहे, जा तोहे जौन खरीदे लेवे देवे के बा है, अपन ले दे ला। सुना है दुल्हन, धान तैयार बा, अबहिन हम खेते में गए रहन, देख के आवत है। ते अपन जौन खरीदारी करे के हो, खरीद उरीद के धइ ला, और ओकरे बाद धान उन काटे के व्यवस्था लगावा। ए अम्मा, ठीक बा, तू टेंशन ना ला। हाँ, कटर मशीन मंगवाए के वही लागे धान कटवाए के, आगे कटवाए के वही लागे ओही में सुरकवाए उठे धान। अच्छा तो अम्मा, हम जात ही बाजारे, जौन हमरे समझ में आए तौन ले आव तोहे बिना। जाए दे तू बहिनी, का तू हमरे पीछे परेशान हऊ? तू नई नौसर हो, दुल्हन बलहिन हो, जा तू अपन खरीद ले जौन तोहे खरीदे लेवे देवे के होए। अरे अम्मा, का देश दुनिया हमहिन के देखत हन? वो नहीं तोहे देखतन? तनी सजी बजी रहबू त और नीक लगबू ना। भाग तू बहिनी, तू का जानी कौन कौन बात करत हू। हाँ, तू दुल्हन मुलाइन हो, सब तोहके देखी कि हमके बुढ़ौती में चलही बुढ़ऊ देखे। तू लजवावत हू अन्ना से दुल्हन। ए नाही अम्मा, बाबा वही देखा मोछ एकदम टना टन के रहत हन। तू मेकअप वेकअप कई के लकलकावा टुकली उकली लगाए के बैठी रहा करा। ए, का बा चार दिन के जिंदगी में अम्मा? अब सिंगार से खुशी मना के रहा, और का बा? ए, ठीक बा दुल्हन, जा, जा जल्दी लेके आवा। पागल हऊ नहीं त हरदम मजाक करत रहत ही। कुछ भी होए बहिनी, हमार पतोह एकदम खुश दिल बा, हमेशा खुश रहत है। जौन बात हम कह देइत है बहिनी, उ तुरंते मानत है। अपने मन से हमें बहुत मानत है। हम तो कहित है बहिनी, भगवान ऐसन पतोह सबके दें। 15,000 में का मिलत बहिनी? मारी गए बहिनी, बैंकवा में का पैसवा निकाल ली है। बढ़िया चार तल्ला वाला झुमकी खरीदे, बढ़िया बढ़िया बनारसी साड़ी खरीदे है। अपन जतना जतना सामान खरीदे के रहा, हम कुल खरीद लेहन। ए, जान ला बहिनी कि आज हमार कुल शौक पूरी होई गई, एकदम सारी ख्वाहिश हमार पूरी होई गई। मेकअप वेकअप और साड़ी वाड़ी जौन कुल खरीदे के रहा, खरीद ले है, और वही लागे घर जतना सामान चाहत रहा, वो खरीद ले है। ना कुल पैसा रहा, कुल सफा चट होई गई।